बतिया मनबा ना तौ तुहसे हम ना बोलब राजा जी। हो बतिया मनबा ना तौ तुहसे हम ना बोलब राजा जी। तो जब ना अउबा घरवा होली केसे खेलब राजा जी। हो जब ना अउबा घरवा होली केसे खेलब राजा जी। अरे मोरी माई हो, मोबाइल चलावत चलावत 2 बजि गवा। लावा सोई जाई, नाई सबेरे उठि न पाउब। हाँ? अरे मैया हो, भिनसार होइगा का? अरे मोरी माई हो, ई तो बड़ा अंजुअर देखात बा। देखी तो कई बजतिया है। अरे मैया रे मैया, ई तो 10 बजि गए। का बताई बहिनी, ऐसा हमार आदत खराब होइ गया बा कि कुछ कहे का नाई। रात में देर ले मोबाइल चलाई थी और सबेरे अँखिया ही नाई खोलती। अरे मोरी माई, अब काव करी बहिनी, अब्बे बहिरे जाब जैसे तैसे बुढ़िया चार बात सुनाए हमका। बूढ़ा तो जवन बोलिहैं तवन बोलबे करिहैं बहिनी। हमार देहियो बहुत जोर पिराती बाटे। यह जान लिया बहिनी, देर ले मोबाइल चलाई ही, नींद ना पूरी भई बा, देहियो इहे टूटत बा। चलत हई सोए जाब फिर से, अब्बे जब बूढ़ा अइहैं तो कौनो दिमाग चलाउब। हाँ? आज पतोहिया हमार उठिन नाई न का, न दुअरवै देखात ब्या, न किचनवै में बाय। जाई देखी त। अरे मोरी माई, हे देखा, ई त अबहीं सोउतिन ब्याय। मटकी, ए मटकी! का बा अम्मा? अरे केस अबहीं एतनी जून ले सोइन है आज? अरे अम्मा का बताई, बहुत जोर से मूड़ पिरात बा, एकदम मुड़ा उड़ा फाट जात बा अम्मा, हथवा गोड़वा बहुत जोर पिरात बाटे, लागत बा हमरे बुखार चढ़ी ग बा अम्मा। बुखार त नाई लागत बा। अरे अम्मा, हमरे अंदरूनी बुखार चढ़त है, अंदरूनी बुखार बा, बहिरे से ना देखाए। अरे माई रे, अरे मैया रे, अरे बापा रे। देह मा तिनचो गर्मी नाई देखाती बा तोहार हमका, कहती है बुखार चढ़ा बाय। अरे अम्मा, कहत हई हमरे अंदरूनी बुखार चढ़ा बाटे, उ बहिरे से नाई जनात। अरे मोरी मैया रे, बहुत जोर देहिया इहाँ टूटत बा अम्मा। अरे रे बाबा हो। अच्छा चल ठीक बा, कहाँ रुना, सोई रहू। अब दवाई ववाई मंगाउब, खाई लेहे तब अब की जान आराम होई जाए। अरे अम्मा, बहुत जोर हमरे जूड़ी लागी बा। अरे बापा रे। अरे माई हो, अरे मैया हो। अच्छा कहाँ रुना, जाई बर्तन वर्तन धोई के खाना बनाई ली। अब भैया कह दी दवाइया ला आवे, तब वही लागे कुछ खाए पी के दवाइया खा, अब आराम होई जाए। तै आराम कर, हम जात हई काम कइ लिए। गइन बूढ़ा, वैसे आज हमार कौनो काम करे के मनई नाई कहत रहा। देर ले मोबाइल देखे रहन, अब हाथ गोड़ बन्ने पिरात बा। हाँ, अंघई के मारे रहाई सी नाई ने। जा बूढ़ा बनावा खवावा सबका। मने अंघई लागत बा, चलत हई मजे से सुआउब। आजकल के मेहरारून का ना पता नाई का होइ जात है, रोज के रोज बीमार रहत ही। लिया बनाई दिहन सब्जी पराठा, ले जाई दे दी, खाई लिए दुई कौर दुलहिनिया, ओकरे बाद दवाई ववाई खाई लिए, अब की जान आराम होइ जाए। चली ले चली दे दी। दुलहिनिया, ए दुलहिनिया। का बा अम्मा? अरे दुलहिनिया, दू रोटी हले खाई ले, बनाई के लाई है। नाही अम्मा, हमार बिल्कुल खाए का नाई मन कहत बा, एकदम जियरा वकलात बा अम्मा, हम खाब वाब ना। अरे खान ले तू दू रोटी, नहीं दवाइया कैसे खाबू अब? अरे अम्मा, हम वैसे दवाइया खाई लेबै, मगर हम खाब वाब ना, हमार मन नाई कहत बा, एकदम इच्छा नाई कहत बा अम्मा, हमका सोवे दिया, ले जा खाना वाना। चला ठीक बा, फिर ना खाबू तो रहे दिया। घर चली गई बुढ़िया। का बताई बहिनी, मस्त आलू मटर के सब्जी बनाए रही हमार बुढ़िया, एकदम चटपटी। महकती रही बहुत बढ़िया। अब नरमा नरम गरमे गरम पराठा रहा बहिनी। इहे मना कहत रहा कि छोड़ के हब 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 खाई ली, लेकिन का करी बहिनी, जब खाई ली तब बुढ़िया जान जात कि हम ओढ़राए है। एक मारा खाए नाय। भूख इतना जोर लागी बा बहिनी कि का बताई। बुढ़िया लइके खड़ी रही खबवा, सब्जिया इतनी नीक महकती रही, हमार रलिये चुवई लागी है। लेकिन बहुत सबर किहे रहन, खाए नाय। हम कहन खाए लिए तब बुढ़िया गड़बड़ाई समझे। जाई देखी तो कहाँ गई बूढ़ा, दुआरवा चली जाती एक आध घंटा के ताई, तब हमार ठिकाई जात। बिट्टी रे, भैया कहाँ आया है? का जानी अम्मा, हमरे जान खेते गावा रहे। आ जाती बहिनी अपने भैया से कहि देती, भौजी, तोरे तबीयत खराब बा, तिनची दवाई लाई दियत। हम जात हई पढ़े, हमें लेट हुअत बा, हम ना जाबो अब कहे, जा तू कहि दिया। देखा हरामजादी के, वहीं कहीं जाती बा, वैसे गोहराए नाहीं पाई ही। अब हम जाई दौरे वतना दूर। जाई बेटउआ से कहि के दवाइया मंगाई दी, नहीं ऐसे परी रहे पतोहिया हमार, तो कुल कमवा हमहिन का करे के परे। कमवा तो वैसे तुमका करे के परे बूढ़ा। अच्छा भा चली गई बूढ़ा, हमका मौका मिल गा। अब चली हम रपट के खाए पी ली फट्टा से। अब खाए वाए के बर्तन वर्तन मांज के धई दी, जौने बुढ़िया जाने ना पावे। बहुत मस्त सब्जी बनाए बा बुढ़िया, एकदम खाए के मजा आइगा बहिनी, मजा। वाह बहिनी वाह, एतना मस्त नाटक करेन ना कि बुढ़िया जानिस कि फुरे हम बीमार हई। ऐसे बहिनी अगर रोज हम नाटक कइली तब तो हमें कुल कमवे करे से छुट्टी मिली जाए, और ऊपर से बढ़िया बना बनावा खाइउ का मिले। आई जरे जाए बहिनी, जब से आए हई गौने तब से करत करत मर जाती रहन, आज जाए के हमें आराम मिला। अच्छा बहिनी, हाली हाली खाई ली और खाए के जाई, नहीं कहूँ केउ आए ना जाए। खाई लिहन बहिनी, थरिया धोए धई दी, नहीं बुढ़िया जानी जाए। रोजे बढ़िया बढ़िया नीक नीक बनायु ए बूढ़ा, तू ही करियो सारा कमवा, हम तो खाबै बूढ़ा जी। भौजी, ए भौजी। अरे मोरी मैया हो, अरे बहिनी, हमार नंदिया कहाँ से आई गए? को भौजी, तोहार तो तबीयत खराब ही रही। अच्छा, माई खाना खाए कहे रही ही, खाना खाए आए हो का? अरे नाही बिट्टी, हमार खाए वाए का मन ही नाही कहत बा। वल्ले वल्ले तिनची आराम भा रहा, तो हम कहन चली बर्तनवे बर्तनवे तिनची धुआई दी। अच्छा, हम तो कही खाती रही। नंदिया भतार काटी तो और आँखें उटियरे रहत है। नाही बहिनी, खाए का मन ही नाही कहत बा, का खाबे? अच्छा भौजी, हमरे ताई परसी दिया, पढ़ के आवत है खानवा। ए बहिनी, हमार हिम्मत ही नाई ना खाना वाना परसे का, कौनो खानी है थरियवे धोए दिए थे, वह भल बा, परसी के खाई लिया जा। अच्छा ठीक बा, जात हई हम परसी के खाई लिया, जा तू आराम करा। अरे मोरी मैया हो, बाल बाल बचन बहिनी, कहूँ हमार नंदी और पहले आए गए होत, तब तो हमार सब बंटा धारे हो जात। चली बहिनी, हाली हाली भाग चली, ओढ़ल जाई, नहीं बुढ़िया आ जाए तो भर भंडे हो जाए। बतावा ली, चना तऊ काटे लायक होइगा, सरसों तऊ काटे लायक होइगे। अब हम अकेला ही केतना करबै करी? एक जनी है, दिन भर उनका खाना पीने बनावे में लागी जात है, घर से निकरइन का नामन कई मन कहत कि चली आवे। अरे भैया, वे खटिया लागी है, हियाँ आई है तोहार सरसों काटे। के खटिया लाग बा माई? अरे भैया, उहे तोहार मेहरिया और के। काहे रे अम्मा, का भवा का? अबहीं कलिया संझा तो भले रही। ए भैया, कहाँ रहत बा बिछौनवा पवा लड़के कब्बई से? कहत बा हमरे बुखार धरे बा। टोयन मुड़वा, टोयन पेटवा, गटइया कुली टोयन, कहूँ गरम नाय देखात रहा। कहत रही हमरे अंदरूनी बुखार बा। अच्छा। अरे भैया, जाते डॉक्टर खिया से दवाई ले आवता, दुई खुराक दे दी, खाई लियत कि जान आराम होई जात। नाय के खाना पीना बनाए। चल ठीक बा माई, जाई पहिले दवाई ले आई, तबे एका काटी पीटी। करे के त बा हमही का, केहू करैया और बाय ना। हाँ भैया, जा पहिले दवाई लाई दिया, तब वही लागे दूसर काम करा। बेटउआ हमार गा दवाई लावे, लावा हम तिनची हरेरवई काटी ली, तब वही लागे जाई घरे। ए जा रे जाए, हंसियवई नाई लाही त कैसे बरसिनिये काटब? हो देखा हो, केरैया त कुल चिरैये खाई लियती हैं, लावा चिरैये हड़ाई बैठी। हाड़ी, हाड़ी, हुर्र, हुर्र, हाड़ी, हाड़ी, हुर्र, हुर्र। हने ले माई, यही झोरवा में सब्जी उब्जी लाए है, और यही में दवाइयो बा, ले जा दई दे खाई लिए। हाँ भैया, लाओ ले जाई दी, खाई लिए बेचारी, आराम हो जाए। ससुर कवा हमरे तो समझाइन में ना आवत, दिन रात खेती में हम मरत हई, घामे में हम खटत हई, अब बीमार हमार मेहररुआ कैसे होई जात है? सोचे वाली बात ही भैया। लिया बहिनी, नहाए धोए के एकदम मेकअप वेकअप कइके रेडी होई गन, खाए पी के एकदम टन। अब बूढ़ा बही आई ना, लावा दू चार ठो रीलिये बनाई ली। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। बन के खड़े हैं कैसे भोले, हमार पिया हमसे न बोले। बन के खड़े हैं कैसे भोले, हमार पिया हमसे न बोले। अरे मैया रे मैया, ई तो हमार बुढ़िया आवती बा। चली भागी बहिनी, जल्दी वाला जाई, नाई बुढ़िया जानी जाए। कोहो अम्मा, जीजी ना देखानी एक्को दाई हमका, नैहरे वैहरे गई हैं का? अरे नाही रे दखिनाही, ओकर तबीयत खराब बा, बहुत जोर बुखार चढ़ा बा, उहे दवाई लेके जात है खवावे ताई। बुखार धरे बा? आहि रे मोरी मैया, हम तो जानई न पाएन। चला अम्मा, हमहू यही लागे भेंट कइ ली जिज्जी से। ए मोरी मैया हो, बुढ़िया आवत बा, जल्दी चली वलर जाई, नहीं अब्बे जानी जाए। अरे मोरी माई हो, अरे, अरे। अरे, ई मोटकी हमरे बिछौना अब काहे का आके वलरि गे? अच्छा, चल, कौनो बात ही नाई ना। हने ले दवाइया खाई ले, बे आराम होई जाए। अरे अम्मा, हमार दवाई वाई नाई खाए के मन कहत बाय। अरे जीजी, दवाइया ना खाबू तो आराम कैसे होए? खाई लिया जीजी, खाई लिया। अरे मैया हो, तू मोटकी दवाइया खाई ले और खाई तो के वलरि जा। लावा हथवा में पकड़ाई दिया अम्मा दवाइया, अ पनिया यहीं धई दिया, अब्बे हम खाई लिया थई। या यहीं धई दिया थई दवाई, अ पनिया यहीं बा, लइके पी लीहू। ठीक बा अम्मा, जा तोहरे सब, अब्बे हम पी लियब दवाइया, खाई लियब। हाँ, हमरे सब जात हई, दवाई खाए के आराम कई लिया, अबे संझले ठिकाई जाबू। हाँ जीजी, लापरवाही ना करा, खाई लिया दवाई, आराम होई जाए, कटिया के दिन आए बाटे, नहीं का होए। चल रे बहिनी, खाई लिया जाए अपने सब दुई कवर। जा बहिनी, भैया गोहराई ला, चल खाई लिया जाए अपने सब। हे जीजी। का बा दखिनहा बहिनी? अरे जीजी, चटकीला के हमार बहु बढ़िया हरहा तैयार बा। हाँ? हरहा? हाँ जीजी, इतना मस्त हरहा तैयार बा कि का बताई। मुला तोहार तबियतिये खराब बा, अब कहाँ तू जाइन पउबू। रहे दिया, हमहू ललका जीजी चली जाब। अरे मोरी माई रे, ई तो गजब बा, लागत बा हरहा न खाए पाउब का। अरे नाही रे दखिनाही, रतिया में जब चले लागे चनवा उखारे ना, त हमका बलाई लेहे। अब रतिया में की जान बोखरवा हमार उतरी जाए। हाँ? ठीक बा फिर जीजी, बलाई लियब। हाँ, हाँ, आयु बलावे। नहीं मोबाइल पे हमरे फोन करियो, मैसेज करियो, हम चली आउब दुआरे उठ के। और जा अब हमका सोवई दे। अरे मोरी मैया हो, ई तो गजब टपर टपर बोलती है बड़की जीजी। लागत तो नाई ना कि बीमारी है। आई हुए हमसे कौन मतलब बा, बूढ़ा झेल नहीं। अच्छा भा हम अलगे होई गए। आहाहाहा, क्या आनंद है। जैसे बहनी दैया का महीना ले आराम करे पाए जाई, वल्ले वल्ले बना बनावा खाए पाए जाई, तब तो हमार देहिया सुधरी जाए। 50 कुंटल के है, 100 कुंटल के तो होइन जाई। हाँ? झूठे बुढ़िया के दवाई वाई खरीद लाए, पैसा खर्च कई के। दवाई वाई बहाई दिए बाबा पिछुआरे, पानी पी लिए। ए नहीं तब बूढ़ा उढ़ा गई, लावा तिनची अपने माई से बतलाई ली। हेलो, हाँ माई, प्रणाम। अरे माई, कुछ पूछू ना, इतना मजे में है ये सैती हम ना, इतना मजे में कि दसवा अंगुरिया हमार घिये में बाय। हाँ माई, हाँ, सही कहत हई। अरे माई, हमरे ससुरारी में हमका इतना सुख बा कि तही से का बताई। बिछौने पे खाना, बिछौने पे दवाई, कुल हमका मिली जात बाय। अब की आउब तो देखियो माई, एकदम गाल वाल हमार गुब्बारा होई जाए तहुलक, एकदम लाल टमाटर। देखबू अम्मा, एकदम हैदास खाई जाबू। हाँ माई, हाँ, हाँ रे माई, ऐसे ही एकदम बहुत मजे में हई हम। केका फोन आए बा रे मोटकी, केसे बतलात है? अरे माई, का कही, तबीयत बहुत जोर खराब बा, बोले का नाई मन कहत बा तिनचौ। फोनवा धरू, बाद में बतलाब। हाँ? अरे माई, हमरे फोन आए रहा, हाल चाल पूछती रही। चल ठीक बा। अच्छा ई बताओ, आराम बा तही का कि नाय? कहाँ आराम बा, किंचो आराम नाई ना। अरे दवाइया खाई हो कि नाय? कि वैसे धरे है? अरे दवाइया खाएन तब ही नहीं अम्मा दई के गई ही, लेकिन एक्को फरक नाय पड़ा बा। मुँह देहिया वहिया बहुत जोर पिराती बा। अरे मोरी माई हो, अरे बापा हो। बड़ी तगड़ी दवाई लेके आए रहन, तब ना आराम भवा। अच्छा ठीक बा, चल उठू, चल तनिका लेके चली डॉक्टर के देखाई लाई, अस्पताल में बढ़िया दवाई लेके तब आउब तब ठिकाबू। अरे मोरी माई हो, अब अस्पताले जाई, अस्पताले जाब तब तो गड़बड़ हो जाए। बतावा बिना बीमारी कौन इलाज होए हमार? कहूँ कौनो अंड बंड होई गवा तब तो गयन काम से। अरे नहीं, हम अस्पताल ना जाबे। अरे काहे डरात यहाँ, हम हई ना, चला दुई चार ठो सुई उई लगाई दी, आराम होई जाए। अरे नहीं, हम ना जाब, हमें सुई और दवाई से बहुत डर लागत है। तब ही इतनी बड़ी बड़ी गोली लाके दे दे रहे और को हमसे लिलाती नहीं रही। हम खाबो अपना दवाई वाई, हम डॉक्टर खिया ना जाब। अरे दवाई ना खाबू मोटका, तब कैसे ठिकाबू? हम ठिकाए जाबे ऐसे, वल्ले वल्ले ऐसे ठिकाए जाब। वल्ले वल्ले ठिकाए जाबू? हाँ, हमें आराम करे दिया कुछ दिन, हम ठिकाए जाब अपने। मने आराम करस त ठिकाए जाबी? हाँ, आराम कर लिए तो हम ठिकाए जाब। चल ठीक बा, फिर कई लेता है आराम। हाँ जा, तुहे जौन करे के होए करा, हमें आराम करे दिया, के बोलावत ना जा हमका, के बोले लागत तो हमार मूड चढ़ी जात है। अच्छा ठीक बा, मतलब जात है हम, करा आराम। गए हैया काटू, अब तो बहिनी हमार कुल पलिये खुली जात। वैसे बहिनी बहुत तगड़ी एक्टिंग किहन, न बूढ़ई जानी पाई और न हमरे झिनकुआ के बप्पई जानी पाए। यैसे जो बहिनी बढ़िया एक्टिंग करा करी और दिमाग लगाए रही रोज ना, तो हमें टहल करे छुट्टी मिल जाए और एक्के महीने में हम एकदम टनटनाए जाब। बतावा, जब से गौने उतरी है बहिनी, तब से करत करत मरी जात है। काई काहे ना हमें पहिलवाई दिमागवा आवा हा। सबेरहिन से सोवत है बहिनी, अब सोए के ना मन कहत बा। अल्लाह आवा तिनची मोबाइलिए चलाई। खूब लचकाई के कमर पतरी, खूब लचकाई के कमर पतरी, सैया मारे ले गड़हिया में गरैया मछरी। खूब लचकाई के कमर पतरी, सैया मारे ले गड़हिया में गरैया मछरी। कोहो भौजी, एतना जोर तोहार तबीयत खराब बा, आ तू मोबाइल देखती है? अरे मोरी माई रे, ई हमार नंदिया भतार काटी अचानक काई कैसे आए के फाटी परात है। अरे मोरी माई हो, अरे बहिनी, अरे बहिनी, वैसे हमार हालत खराब बाटे, तुहू जवन बात किहू हम मोबाइल देखब। अरे हम ई देखत रहन मोबाइलिया में ना कि कैसे बुखार उतारा जाता है। ये बतावत रहे दुई जने, बुखार कैसे उतारा जाता है, वही देखती रहन है। अच्छा, तो बुखार में तोहार दिमाग चलत बाटे, काव करी काव न करी। बुखार में दुनिया के दिमाग बंद होइ जात है, तोहार दिमाग काम करे लागत ज्यादा। अच्छा चला ठीक बाटे, हम ई बतावे आए रहन कि हम, भैया और अम्मा तीनों जने जात हई बाजारी, मौसी खिया बियाह परा बा ना, तो सब जने जात हई शॉपिंग करे। तू घरे रही, अपन घरे रखायो। चला ठीक बा बिट्टी, तब जा। अरे माई रे माई, शॉपिंग करे जात है कुली घरे। अबे हमार बुढ़िया, हमार नंदिया अपनी ताईं बढ़िया बढ़िया सामान खरीद लई है, और हम तो कुछ पौबई ना करब। अरे मोरी माई हो, जाई देखी बुढ़िया कहाँ पहुँची। हमहू जाब बाजारे, जाए बिना मानब ना। जल्दी आओ माई, जल्दी। एक आठू ऑटो ऑटो पकड़ लिया जाए, वहीं बैठ के चली चला जाए, जल्दी होइ जाए। अरे हे अम्मा, रुकी रहा, हमहू के लेहे चला। अरे माई रे माई, कोहो भौजी, तोहरे एतना जोर बुखार चढ़ा रहा वही के, कहरती रही, अब कहती है हमहू के लेहे चला। मोटका, तोहार तबीयत खराब बाटे, कहाँ जाबू? अरे नहीं अम्मा, मोर अम्मा ले चला हमका, ले चला बजरिया। अरे हम ई कहत हई मोटकी, तोरे बुखार धरे बा एतना जोर, हाथ गोड़ कांपत बाटे, चल पौती नाय है, कैसे तै चलबी? ये अम्मा, ओके सबका चिंता ना करा, हम चली चलब कौनो खान। देखियो माई, टहल करे ताईं बीमार होई गई रही, आ मार्केट जाए ताईं एकदम टनटनाई गई। देखा बिट्टी, एतना जहर ना बोला जानियो, तबीयत ठीक नाई ना, लेकिन बजरिया चलब हमहू। अब सब जने चला जाता है, हमका नीक ना लागे। चली हमहू तिनची घूम टहरी आई। कहाँ हुआ जाबू मटका? एक तो वैसे तबीयत खराब बा, जाए और तबीयत खराब होए। चुपाई मार के ही घरे रहा, और जौन जौन लावक होए हमसे बताई दिया, हम ले आउब। नहीं रहे दिया, हम अपने मन का सामान लेब। अब उहे बेकार बेकार सामान लाए के दे दिया बा, सहता सहता। अपने सबकी ताईं बढ़िया बढ़िया महंगा महंगा लिया बा। हमका लइके चला, हम अपने पसंद का सामान खरीदब। चला ठीक बा मोटका, जब ना मानत यह तो चला। ओहो, हमार मायू पगलाई गई बाटे, कहाँ लइके जात यह इनका? वैसे ना चल पावत यह, चली यहाँ बाजार घुमावे पतोहू का। अरे बिट्टी, तुहू अन्ना से अम्मा के भड़कावा करत हो हरदम। जब अम्मा कहत यह कि लेहे चलत है, तब का जनी का तू ही भेड़ पारत यह। चला हो अम्मा, हम लेहे चला। ना मनबू तो चला मोटका। हाँ? ए अम्मा, हमार वाला सामान हमका दे दिया, हम लेके चलबे आपन। अरे मोटका, चल तू नाई घर, अब्बे वहीं ले लिहियो। नहीं अम्मा, हमार अलगे दे दिया हमका, नहीं तो अब्बे वहीं मिक्स हो जाए सबका। अरे भौजी, जवन जवन तू अपनी ताईं लिहे हो, तोहार केहू लाई ना ले। चला अब्बे घर ले लिहियो। नहीं, हम आपन यही लियब, हाँ, हमार अलगे दिया। चला के हिम्मत ही ना आई ना मोटकाऊ के, झोरवा लइके चली हैं। चुपाई मार के चला मोटकाऊ, अब वहीं ले लिहू दुआरे। लिया अब अपने दुआरे आइ गई, लावा दिया अब। हाँ ना, लिया मोटकाऊ लइ जा, तोहार जियरा यही झोरा में मटका रहा। लिया मोटकाऊ अब खुश? हाँ हाँ अम्मा, अब तो खुश से है। लइ जाई जल्दी कुल सामान अपने पेटी में धइली हाली से। देखा था ये माई, अबले बीमारी रही, खटिया पे कहरती रही, सबेरे से उठी ना रही एको दाएं। अब मार्केट जाए ताईं ये ठीक आइ गई रही। अरे तो दवाइया लाए रहन, खाए ना आए रही, तबे तो आराम भवा। अरे भैया, तू बतिया समझत ना है, हमका लागत है भौजी टहलिया करे के मारे बड़हराए हैं। हरामजादा, एक्कौ टहल करतू ना, उहे दिन भर करा करत है। अब आज ओकर तबीयत खराब होइ गई तो कहती है बड़हराए हैं। रहा दिया जब न मन बात। हाँ, नहीं तो। अरे भैया छोड़ हटाओ, का जनी का करे मुँहे लागा थी। चल खाना वाना दी खा। इतना बढ़िया बढ़िया महंगा महंगा सामान खरीद लिहन। अब्बे ना गई होइत त उहे पुरान पुरान हमरी ताईं सस्ता सस्ता खरीद लौते सब जने। चलिए अब कुल सामान धइ दी बक्सा में, बियाह परे त पहिर के जाब। दुलहिन, ए दुलहिन! अरे मोरी माई हो, बुढ़िया के ठुकतान गोहरावत बिया। का बा अम्मा? ए दुलहिन, भैया बजरिया मा से कचौड़ी और जलेबी खरीद के लाए बा। हना लिया, तुहू खाइ लिया थोर थर, और यही धई दिया, अबै गेदहरवा मंगिहे त दई दिहु। अरे अम्मा, वैसे हमार जीव अलछात बाटे, हमार कुछ ताके के नाय मन कहत बा, खाए के त बतिये छोड़ दिया। यही कहूँ धई दिया अम्मा, अबै लड़िकवा अइहैं त दई दियब। वाह, वह मेजी प धई दे है, अबै लड़िका मंगिहैं त दई दिहु, अच्छा? ठीक बा अम्मा। देखी तो गई बुढ़िया। अरे वाह, गरमा गरम जलेबी, गरमा गरम कचौड़ी। दहिया वाह बाय। अरे मोरी मैया, तितकी चटनिया बा। मजा आइगा मजा। चला खाई मस्त दही कचौड़ी, दही जलेबी, मरिहा गांठब लड़िकइन फाड़ी के। का बताई बहिनी, गई रहन बजरिया मा, चटवा समोसवा देख के एकदम बहुत जोर मना कहत रहा खाए का। गोलगप्पा देख के तो हमार रलिये चुवइ लाग है, लेकिन का करी, डर के मारा कहन नाय केहू से कि हमें खवाई दिया। लेकिन भगवान किया दियरी बा, अंधियरी नाय। हमका घरहिन कुल खाए के मिल गवा। वाह, मस्त जलेबी बा। कचौड़ियो बहुत नीक बा। खाए पी के एकदम फिट होइ गए। चली वलर के सोई जाई बहिनी, नाय बुढ़िया जानी जाए। टूट गई चूड़ी कलैया मा, कलैया मा, बड़ा मजा आवई रजैया मा, बड़ा मजा आवई रजैया मा। हाँ? ए बूढ़ी, बड़के बप्पा कहिन हम जलेबी लाए हैं, जा दूनो जने खाए लिया। तो चला दिया जलेबिया बूढ़ी। हाँ भैया लाए हैं तोहार बप्पा जलेबी, कचौड़ी, कुल लाए हैं। चला दे दी, दूनो जने खाए लिया। हाँ दादी, चला दिया। हमहू नाय पाए है अम्मा, हमहू जलेबी कचौड़ी खाबै। अच्छा ठीक बा, सब जने खाए लिहा। मोटकी, ए मोटकी दुलहिनिया। का बा अम्मा? अरे दुलहिन, यही जलेबिया कचौड़िया जवन धरे रहन, कहूँ धरी उठाए के। अरे अम्मा, बुखार के मारा वैसे हमार हालत बुच्च भई बाय। से तू गयू तब से हम रजाई ओढ़ के परी है, उठबै न किहन। वही जहाँ धरे होबू अम्मा, वही होए। यही मेजिया तो धरे रहन है। हाँ तो वही होए अम्मा, देखा वही जहाँ धरे होबू। अरे का सुई धागा होए हेराई जाए, यही ऊपर कहत है धरे रहन है। हमका लागत है माई कुलिया नहीं भौजी खाए लिहिन। देखा बिट्टी, हमार तबीयत खराब बा, एक मारा कुछ बोलत ही नाय है तुमका। एकर मतलब ई नाय ना कि जौन पाबू तौन हमका कहबू। ऐसे बुखार के मारा हम कुछ नाय नीक लागत बा, का जानी का करे हम कचौड़ी और जलेबी खाबै। अरे रहै दे बिट्टी, का करे ते अन्ना से बोलत ही, तोरे बोले जब बरी जात है तब। अच्छा चुपाई मारे रहा दुलहिन, तू आराम करा। चला गेदहरा, तू सबका हम बिस्कुट देवाई दी। बुढ़िया हमार सही बा बहिनी, लेकिन ई नंदिया बड़ी दुष्टी बा। खैर होए बहिनी, कम से कम गई तो सब जनी। अब बढ़िया मस्त कचौड़ी जलेबी खाए है, अब चली सोई आराम से। अरे मोरी माई हो, आज फिर एतना लेट होइ गवा। काल फिर मोबाइल देखत रहन बहिनी, फिर लेट होइ गयन। वैसे बहिनी एक महीना से आराम करत हई, अब तो हमार काम वाम करे के मनई नाई कहत। एक महीना खूब आराम किहन, एकदम मजा आइगा मजा। लेकिन बहिनी एक्के बहाना केतना दिन ले मारी कि बुखार बा, बुखार बा, बुखार बा। अब तो लागत बा हमरे घरहू वाले के शक होए लाग। हाँ, अब दूसर दिमाग लगावे के पड़ी। यह देखा, अबहीं उठी नाय। इनका कही थी कि समकेरे उठी जा करा, सबेरे खावा बयार शुद्ध रहत है, तबीयत पानी ठीक होइ जाए धीरे धीरे। लेकिन नाही, परी रही है 12 बजे ले, तो तबीयत ठीक होइ आए। मोटकी दुलहिनिया, ए मोटकी पतोहिया, उठ रे, 10 बज गए। अरे मोरी माई रे, ई हमरे मोटकी का होई? अरे हम इमिलिया पर के चुरैलिया होई। अरे मोरी माई हो, अरे राम हो, अरे माई हो, ई का करती हई? अरे बुढ़िया, हम तोर खून पियब, तोर खून पियब आज। अरे राम हो, अरे माई हो, अरे बचाओ भैया, अरे बिट्टी कहाँ गए रे? अरे का भा अम्मा, का भा, काहे भागी है? अरे बहिनी, अरे देखी ना बहिनी, मोटकी चुरैल पकड़ ले बा। अरे मोरी मैया हो। अब बुढ़िया तो इनका छोड़ब ना। अरे मोरी मैया रे, अब का होए, इनका मोटकी के भूत पकड़ लिहिस। अरे बड़कऊ, ले चला भिटवा पर के ओझा के देखावा, ओनही ठीक कइ पइहैं। हाँ भैया, सही कहती है दखिनहा भौजी, जल्दी ले चला बड़की। बड़की भौजी का ओझा बाबा के लगे, ना ये ठीक है ना। चलो माई, चलो हाली भिटवा पर के ओझा के लगे, चलो जल्दी। छोड़ दे हमका, छोड़ दे रे पापी चंडाल, छोड़ दे। अरे मोरी माई रे, हमरे भैया का ना मारे लाग। अब्बे बुढ़िया छोड़ के तहिन का खाब। आज बिना ओझा के लगे ले तुहे पहुँचाए मानब ना, चाहे केतना कूदा यही। अबे भैया, अबे हाली हाली लेके चल। अरे मोरी माई हो, अरे भैया रे। बताओ बच्चा, का समस्या बा? अरे ओझा बाबा, हमरे मेहररुआ के बचाई लिया, एकरे चुरैल पकड़ लिहे बा। अरे ओझा बाबा, जल्दी ओझाई करा, जल्दी पिंड छोड़ावा हमरे मेहररुआ का, वो चुरैलिया पकड़ लिहे बा। बोल त के हो, कहाँ से आए है? हम इमिलिया पर के चुरैल हुई रे। तो काहे एका परेशान किहे है? छोड़ एका, छोड़ एका, पिंड छोड़, जा, जा इमिली पर का। ऐसे ना छोड़ब रे। तब कैसे छोड़बी, हाँ? अच्छा पहिले त ई बताओ, काहे त एकरे ऊपर आए है, हाँ, काहे आए है? रोज रोज ई नीक नीक बनावती रही, छौंक छौंक महकावती रही। हाँ, हमई नाय दियती रही, तब एका पकड़े हई। जैसे आए है वैसे निकल लिया, तुहे कुछ मिले नहीं है। पनीर खाए बिना ना जाब, पनीर खवाओ हमका। पनीर नाय, तुहका अब्बे छोला पूड़ी खवाउब। तब गुरही जलेबी मंगाओ, गुरही जलेबी, गुरही जलेबी खाब। अब्बे तुहका ताजा ताजा गुड़ खवाई थी, का करबू गुरही जलेबी? ला, ला जल्दी दे, गुड़ दे हमका, गुरही जलेबी दे, पनीर खवाओ। पनीर खाई लेबी, गुड़ खाई लेबी तो चली जाबी? अरे, ऐसे कैसे चली जाब? 70 वाला पौवा के पियाए? अरे बप्पा रे, 70 वाला पौवा। लाओ जल्दी, पियाओ 70 वाला पौवा हमका। खड़ी काहे होइगे? हाँ, बैठ जल्दी। बिना पौवा लेहे न मनबी? मान जाब रे ओझवा, मान जाब। ला हमें जलेबी दे, जलेबी खवाओ गरमे गरम। समोसा मंगाओ, 10-20 ठो समोसा मंगाई ले, गोलगप्पा मंगाई दे, अब पनीर की सब्जी पूरी छनवाई दे जल्दी। लाओ दे, खाई ले, अब चली जाब। दे जल्दी। रह जा, तुहका पनीरी की सब्जी पूरी खवाइन दी हम। ले, ई रही जलेबी। अरे दुष्ट पापी, हम तोर खून पी जाब। ते हमका मारत है, हम मार डराब तहिका। हमका मारबू, हमका? लिया, समोसवा खाई लिया, गोलगप्पा खाई लिया, खायू। अरे हमारी माई हो, ई ओझवा भगवती काटा बड़े जोरे जोरे मारत बा। जाबी कि ना जाबी, कि वहीं और खाबी जलेबी समोसा? अरे ओझा बाबा, अबहीं पुड़िया सब्जिया नाहीं पाए बा, पुड़िया सब्जिया दे दिया। ले, पनीर का सब्जी और पूड़ी, कचौड़ी दुइनौ बा, खा। अरे मोरी माई रे, अरे बापा रे। अरे ओझा दहिजरा पुतवा, अब ना मारा। काहे, अब ना खाबू सब्जी पूड़ी, जलेबी समोसा? अरे नाही रे, ओझवा ना खाब अब, छोड़ दे। खा लिया, पौवा ना पीबू? पौवा पी लिया। अरे ई दहिजरा पूत ओझवा मार डराए का। अरे मोरी माई हो, हना खाना मारत बा दहिजरा पूत। जाबी कि ना जाबी छोड़ के बताओ, अब्बे झटवा पकड़ के उखाड़ी लिया। अरे मोरी मैया रे, अरे मैया रे, बरवा उखाड़ ली दहिजरा पूत। बोल बोल, जाबी कि ना जाबी? जात हई, जात हई। अरे अब ना मारा, जात हई। चल हैया काटे ओझवा, हमरा भूत ऊत ना पकड़े बाटे। दहिजरू पुतऊ धई के पीट दिया हमका। अरे मोरी माई रे, मार मार के दहिया तूर दीस भगवती काटा। अरे बाबा, ई का कहती बाटे? ई तो कहत बा एकरे भूतै नाहीं पकड़े रहा। हाँ भैया, सही कहत बा तोहर मेहररुआ, एकरे भूत ऊत ना पकड़े रहा, हम पहिलवै जान गयन है। हाँ, ई का कहत है ओझा? अरे बूढ़ा, अपने पतोहिया से पूछ लिया, हमसे का पूछतिया? बतावा पूरी सच्चाई ना, अब्बे और मारब झोंटा पकड़ के। अरे नहीं ओझा बाबा, मारा ना, बतावत हई। हम टहल करे के मारा ओढ़राए रहे न, हमरे भूत ऊत ना पकड़े रहा। अरे मोरी माई रे, यतनी नाटकबाज मेहरारू बाई। अरे ओझा बाबा, एक महीना से बिछौना परी बा। कहत है कि हमरे बुखार धरे बा, कहूँ कहे मूड़ पिरात बा, कहूँ कहे पेटे में पिरात बा। पूछा का उहो झूठ है रहा? बोला बोला, बतावा, बीमार रही फुरै का कि इहौ नाटक रहा? अरे हम बीमार अमार नाय रहन, उहो नाटक रहा। हम टहल करे के मारा बहाना मार लेत रहन रोजे। अरे मोरी माई हो, हम ना जानत रहन ई ओझवा दहिजरा पूत हमका एतना मारे। ना भूते परेते के बहाने न मारे होइत। अरे मोरी मैया रे, मार मार के हड्डियां तूर दीस। वही कहाँ खाए भर का पाए हम मोटकऊ। एक महीना से तू हमका उल्लू बनावत ये हम मोटकऊ। आज तुहैं बिना कूटे हम मानब ना। अरे नाहीं झिनकू के बापा, अब ना मारा, बहुत मारे आए ओझा, मार मार के बरा बरा उखाड़ लीन, करिहइयाँ वरिहइयाँ टूट गई बा। हम आपन गलती मानत हई, लेकिन हमका मारा ना, अरे मोरी माई हो, बहुत पिरात बा। अच्छा भवा मोटका, जैसे करनी वैसे भरनी। हाँ?